अपना के का समझत हिन वे, बड़की गवर्नर। आज वनहू जान जइहें कि दखिनहा कौन चीज हुए। मारे हैं अत्ती कइ देहे हैं। बतावा बहिनी, तोहरन सब जनी पटीदारी के हिस्सा बराबर बराबर हुअत है कि नाहीं हुअत है? कि ऐसो कहूँ हुअत है कि केहू ज्यादा लइ लिए और केहू थोरे में गुजारा करे? देखत तो हा बहिनी, उ पक्का जवन देखात बाटे, ओतना हिस्सा में बनवाए हैं। और ओकरे बगल जवन जमीन देखाती बाटे, ओका जबरदस्ती नइयाइ लिए हैं, जबरदस्ती। अरे जेठानी हुआ तो जेठानी खान रहा, नाहीं तो देवरानियो केहू से कम नाहीं बाय, इहो जान लेइहें। चलत है, जितनी झाल झलकुट बा, कुल साफ कइ डराऊ। वही कुल फंडाए नहीं है, और यहू वाली लंबा बढ़ाए हैं। सोचत रही कि पेड़ पालो लगाए दी, फूल पाती बैठाए दी, तौने हमार होइ जाए। ये नहीं तो ठू चतुरी है, ये नहीं अपने माई के दूध पिए है, और सब तभी दुआर बाटे। आज जवन कोठी सोठी लगाए हैं दुनिया भर के ना, सब हम काट कूट के बहा दियब सब। हे, तोहरे दोनों जनी हुआँ का करती है बैठ के? तोरे सबका मंजूरी गिने है, पेड़ पाला काटक ताईं कि हुआँ बैठक ताईं? हमें ले कुल्हाड़ी और ले एका सब काट कूट के बहावा दोनों जनी। नाही बहिनी, नाही। झगड़ा टंटा महकई पेड़ पाला हमरे सब ना काटब। अरे झगड़ा टंटा महकई हुए और चाहे जैसे हुए, तोरे सबका मंजूरी से मतलब बा कि हुआँ देश के ढेला ढोए बा? नाही दखिनहा बहिनी, हम ना काटब, हमरे सब ना काटब। पहिले अपने घर का झगड़ा मिटावा, तब फिर हमरे सब काटब। अरे काहे के डराती है तोहरे दुइ जनी? हाँ, भला बतावा, हम हई नहीं, देखित के का उखाड़ लिया थे। जे आए, वसे हम निपटब। तोहरे दुनो जनी के डरा के जरूरत नहीं बा। नहीं बहिनी, पहिले तू काटा, शुरुआत करा, और जब झगड़ा वगड़ा मिट जाए, तो हमरे सब कटाई लिया। अच्छा फिर ठीक बाटे, जब तोहरे दुइ जनी डराती नहीं है, तो हमहिन काटत हई। हम काटी काटी धरब और तोहरे दुइ जनी लेके जा, हो वा वही झाली में ले जा बहावा। हाँ, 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 ठीक बा बहिनी, तू काटा, काटा। अबहीं हमका जनती नहीं, आज एक्को पेड़ हियाँ रहे न देब। ई जितनी कोठी सोठी बा ना, सब हम नाश कइ देब, सब। के आ हो? के आ कोठिया काटत बा? देखियो बहिनी, आइ गे डैनिया, आइ गे। यक्के कुल्हाड़ी मारे है ये बहिनी। अरे इनका डैनियों का खबर मिल गई। आवे, आज कि तो ये नहीं रही है, कि तो हम ही रहब। अच्छा, तो तू हुआ। करे दखिनही, तो हमार कोठिया और फुलवा पेड़वा काहे काटत है? मरी मरी बैठायन, सींचन पाचन, और उतना बड़ा बड़ा होइगा तू आहे काटे? हे लखा ललका जिज्जी, ज्यादा ऐंठियो ना, बहुत ज्यादा हमका ना रायो ना, एका हम बताइ दियत हई। कुली तोहरे हिस्सा हुए, चारी वरिया तू ही लेबू, हमरे सबका हिस्सा नाहीं बाटे। अबले नाहीं आई हू काहे? जब पेड़ पाला लगायन बैठायन, तब नाहीं काहे आई हू? आज आए हू हमार पेड़ काटे? का करे बैठाई हू? का करे तू बैठाई हू? तू ना जानी हू कि दूसरे के हिस्सा में बैठाउब, तो आज नाहीं बिहान हिस्सा तो लेबे करिहैं उनके सब। चलत हई, जितना पेड़ बा, जितनी कोठी बा, कुल काट के बहाउब। देखी थी, के का औकात बा, के हमका रोकत है। हे दखिनहा, आपन भलमनसी चाहियो, तो अक्का पेड़े क हाथ न लगायो। एका हम बताइ दियत हई, नहीं तो का जान लियो, बवाले हुए आज, बवाले। बवाल हुए और चाहे हुए युद्ध, हमहू केहू के नहीं डराइब। हम काटब आज कुल पेड़, देखित के हमका रोकत है। काटा तू, काटा तू, देखित कैसे तू काटा तू। हमहू जात हई, चार मनई बलाए लाउब, देखाउब, देखाउब कि देखा ही है दखिनहा का करती है। हाँ जा, जा, जा बलाए लाओ, जेका बलावे खोए। अपने अपने घर के मैटर देखी ना पावत है। आई है इनका मसला सुलझावे सब। जा, जा, जेका मन कहे वका बलाए लावा, चाहे पुलिस बलाए लावा और चाहे कप्तान बलाए लावा। हमहू कानून जानी थी, हमहू कोर्ट कचहरी देखी है। दखिनहा बात ही ना बढ़ावा, बात ही बढ़ावे के नाई बा, बात बढ़ी गई बा, बढ़ी। ज्यादा करबू ना, तो जतनी जमीन बाटे, कुल नपवाउब कुल। आ कुल में बराबर बराबर हिस्सा लियो, इहो तू जान लिहू। ए दखिनहा, ज्यादा ऐंठियो ना, एका हम बताइ दियत हई। जो हियाँ के जमीन कुल नपी, तो जवन डड़वा पे सब जने एक एक कोहा ज्यादा लेहे है ना, उहो खेत फिर से नपे और फिर से बटे सबका। हाँ, जा, जा, जा नपवा लिहो, खेतवा नपवा लिहो, तब तो और भले हो जाए। हमका टेंशन नाहीं ना, मैं केहू के ज्यादा हिस्सा नाहीं लेक बा, अपने चाही हमका। ये ना कई दशा देखा, ये सोचती है कि हमरे खाली दुइ ठी बिटियवे बिटियवे हैं, तो इन्हों के हिस्सा ले ली हम। हे दखिनहा, ज्यादा ओवर ना बोलियो, हमका केहू के हिस्सा हंसिया के लालच नाहीं ना, एका जान लिहो। तू आपन हिस्सा चाहे अपने बिटियवन के दियो, और जेका मन कहे वका दियो, वसे हमसे ना मतलब बा। मतलब तो हइये बा, मतलब ओए ना ना, वही से बरात हू, वही से बरात हू तू। कौन मतलब बा रे दखिनही, कौन मतलब बा? चाहे ते अपने बिटियवन के दे, और चाहे जेका दे। ऐसी तैसी जाए, तोर हिस्सा और तोर हंसिया। तब्बे तो जरात हू, तब्बे जरात हू। हमहू के देख के और हमरे बिटियन का। जा दखिनही, तोर नास निर्बस हुए। कब्बो तोन्हन का दुई आँखी नाय देखेन, लेकिन तै अपधुआ धई दे हमरे मूड़े पे। अरे बड़ी तू सतवंती यहाँ, हम सुनित नाय गौवा में। तू जानत हू कि सब दुश्मने है हमार। जौन गौवा भरे में पपुआत हू ना, तू जानत हू कि केहू कहत नाय हमसे। मार मुँह ना खोलवाई, एका जान लिहू। नाही तब्बे एक्को गारा उखारा बाकी ना लगाउब, एका जानी लिहू। हे दखिनहा, हमका तो बहुत कहती है, अब कवन कही, तुहिन बहुत दूध के धोई है। तू जवन जैसे कहे रहा थू, वका हम ना सुनी थी। सुन के वैसे पेटे में धई ली थी, केहू से कहे ना जाई थी। कहियो तुमसे झगड़ा ना करे आयन। जतनी बुराई तू हमार करे है और जतना हमार आप दूप बतलानी है ना, सब हम जानी थी। एक ठो कहित ना खाली तुमसे बस। काव कहे ही कौने से? कौने से काव कहे ही? तो तू जनती न होबू जैसे कहे होबू। कौने चुगलखट्टिनी से कहे रहन हम काव? कौने से कहे रहन? जा बला के लेके आवा। बला, बला कौने से कहे रहन? एक जनी से ना, बहुत जनी से कहे यहाँ। काहे ना बलौतू? काहे ना बलौतू? एक जनी हुए और चाहे 50 जनी हुए। जैसे कहे होई, आए के हमरे सामने फुरावे, तो हम जानी। जा दखिनहा, तहार मुँह से मुँह ना हारे, हे बतिया कहबू, और उहे पानी पी जाबू। हमार टाइम ना वेस्ट करा। हियाँ से जा, जेका बलावे क होए, ओका बलाए लावा। अब हम चलत हई काटब, देखित केकै औकात बा के हमका रोकत है। हे दखिनहा, खबरदार, कुल्हाड़ी जो चलाई तू। काहे ना काटी, काहे ना चलाई कुल्हाड़ी? बात बिगड़ जाए दखिनहा, एका जान लियो, बिगड़ जाए तो बिगड़ जाए। रुक जा दखिनहा, खबरदार, यक्को पेड़ काटी ना हमार, एका बताई दिया थई। तोहरे कहे से हम मान जाबे, तोहरे कहे से हम ना काटब? कहा थई दखिनहा, मानी जा, नाही जौने के मनई होबू ना, अब्बे तौने तू पाए जाबू। का पाए जाब, का पाए जाब? अरे तो दखिनहा, अब्बे हम तुहे बनाए देबे, एका जान लियो। ज्यादा जबरदस्ती करबू ना, तब्बे तोहार पीठिया मजबूत कइ देब। हो देखा एनके, जितना नाई बोला थई वतने। हे ई कुल्हड़िया देखती है, देखती है कि ना देखती है? यही कुल्हड़िया लाए ना, मारब तोहार बोटी बोटी कट जाए। हमसे जो लगबू तो। हे मशीनियो चुरैलियो, तू हमका कुल्हाड़ी से कटबू? अब्बे मारब ना, तोहार घुघुट्टा उघुट्टा वहिरी जाए परे, एका जान लिहू। आओ फिर आओ, आओ ललकी आओ, आओ। अब्बे तोर जुल्फी उल्फी ना उखाड़ लिहन ना, तो हमार दखिनहा नाव ना। ले, ले अब तैं ले ले। बता दखिनही बता, ज्यादा तोरे चर्बी चढ़ी गई बा? हाँ, चढ़ी गई बा चर्बी, चढ़ी गई बा। काव कइ लेबू? रह जा, तहार चर्बी हम झाड़ दे कुल। आवा, आवा। अब्बे छट्ठी के दूध न तुहका याद कराए दिहन, त हमार नाव नाय दखिनहा। दैनिया, दखिनहा नाव नाय, दखिनहा नाव नाय, कब्बे से रटे हैं। लिया, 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 तहार नाव हम रोशन कइ दिए थे, लिया। अरे मेरी माँ! लड़की दैनिया मारत बा! चुरैलिया, दैनिया, दैनिया करबू? लिया, लिया, और लिया, और लिया। रह जा, तोहरे ज्यादा गर्मी हो गई ना, तो लटाए, लटाए हम मारब। ले है मशीनियो, लिया, लिया। और प्यार कर तू हमार। अरे गोहार लगा, गोहार लगा, केहू तुहे बचावे ना आए दैनियो, केहू ना बचावे आए। पेड़ पालो कटबू हमार तू, पेड़ पालो कटबू। लिया, लिया, और लिया, और खा लिया। लिया, तहार चर्बी हम नीचे झाड़ दिया। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, मारी डराइस ललकी। बहुत जोर से लड़ासी भई रही हूँ ना, लड़ाई करे के मजा ले लिया, लिया। रह जा ललका दैनियो, अबही तू हमका जनती नाय। रह जा पूत गाड़ो, जतना तू हमका मारे है ना, ओके बदला चुकाए के रहब। अबही तू हमका का समझे है? ले ललकी ले, ले पूत गाड़ो ले, ले। अरे राम, अरे भैया, अरे भैया, अरे मैया, दूसरे के मारे में बहुत मजा आवत है ना। ले, अब तू खा, ले, ले, और खा, और खा। अरे बाबा, अरे बाबा, बाबा, दखिनही मार डारत बिया। अरे मोरी मैया, दखिनही मार डारिस। अरे गोहार लगा हो गवा वाले। ललका पूत गाड़ो, गोहार लगावती है गोहार, तहार मुँहे तोड़ देब हम। ले, ले, और ले। अरे राम हो, अरे मोरी माई, मार डराइस ई दखिनही। नहीं, तू हमका निबर जाने रहू निबर। अरे छोड़ दे रे दखिनही, छोड़ दे। काहे छोड़ दी, काहे छोड़ दी? तू हमार हिस्सा छोड़े है, कुल तो फंदाए ले है, कुल तो छकाए बैठी है। अरे नाही दखिनही, ना मारू हमका, छोड़ दे। तै आपन हिस्सा बटुआए ले, बराबर बराबर बटुआए ले। आइ गयू रहे पे, आइ गयू। हाँ दखिनही, हिस्सा बटुआए ले पूरा तै आधा आधा, हमें नाहीं चाही तोर हिस्सा। चला तो फिर ठीक बाटे, छोड़ दिया थे तुमका। अब यहाँ सुबेरिन बुला लियो प्रधान का, और सबका। अब आधा आधा बटुआए दियो हमार, एका जाने लियो। Oh, no, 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 no. हमारा वीडियो आप लोगों ने पूरा देखा, इसके लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। और हाँ दोस्तों, हमारी कॉमेडी वीडियो का मकसद सिर्फ इतना ही है कि आप लोगों का मनोरंजन हो। हाँ दोस्तों, आप लोग कंटिन्यू हमारा वीडियो देखते रहिए। और दोस्तों, अगर हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लीजिए। हाँ दोस्तों, वीडियो आपको अच्छा लगता होगा तो शेयर और लाइक जरूर करिएगा। हाँ प्यारे दोस्तों, आज का वीडियो आपको अच्छा लगा होगा तो कमेंट में जरूर बताइएगा। चलिए दोस्तों, फिर मिलेंगे अगले वीडियो में। तब तक आप लोग हंसते और मुस्कुराते रहें और हमारा वीडियो देखते रहें। तो फिर इजाजत दीजिए भैया दखिनहा, जाते जाते दखिनहा और ललका का प्यार भरा नमस्कार आप सबको।